तोरे भैंस वैंस बिचाऊ है? हाँ। का का है? का का भाई? हाँ। हमरे खसिया। खसी है। खसी यहाँ खसी खरीद ले, लेकिन पर कोनो छेड़ी से ओकर गैर संबंध न होए के चाहिए। देखा, देखा सारे, देखा, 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 देखा सारे, देखा, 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 देखा सारे, देखा, देखा। अरे बोल सारे, बोल, बोल, बोल। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। खाली अपने बाबू के नाते सुनत है जान ले। नहीं, एक हाथ मारी तो गिर पड़ते ही ठिया चट दे। अरे बोल सारे, बोल, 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 बोल। का बोली? यह कि भैंस बिकाऊ बा हो, केहू बकरी बिकाऊ बा हो, केहू घोड़ा बिकाऊ बा हो। हाँ, तो तू बोला ना, चल तो तोर सथवा, सथवा। अरे यार, तू बोलबे, हमार 50,000 तोरे बाप उधार ले आए। बस वही के नाते बेगारी करता ही नहीं, खींच के एक रापट मारी ना, गिर पड़ता ही। गजब बेइज्जती है। हाँ, चल, बोले, बैठ, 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 गाड़ी बोल। भाई, गिर पड़ता ही। कौन पैसा? कौन पैसा? जौन तोरे बाप 50,000 रुपये ले, अगर न चिल्ला पे तो दे, हमार पैसा दे, हमार पैसा दे। तो सारे तार पैसे ना, तार नौकर होइगा ही। हाँ, सारे तू नौकर होइगा, जाई चिल्लाए, या तो हमें हमार पैसा दे, या तो चिल्लो हमारे साथे। ना चिल्ला। तो चिल्लो ना, तो हमार पैसा दे, हमार पैसा दे। तरीका है भीख मांगने का? हमार पैसा दे। कौन पैसा था? जौन तोहार बाप से बात भराई सी, तोहरे साथे साथे रहा, भी चिल्ला उल्ला वाली बात नहीं भराई सी। या तो हमार पैसा दे, या तो ते हमरे साथे चिल्लो। हमार पैसा दे, तो अरे चिल्लो। तू चिल्ला ना यार, ता आदत पड़ी, तू चिल्ला, हम तू चिल्ला बे, तू चिल्ला, हमार 50,000 रुपये ले बाटे, तू चिल्ला बे। मैं गरीब हूँ। केहू बा हो? बोकरी खसी बेचे वाला, खरीदे वाला, कक्का गाड़ी मारे वाला। ए, रुक, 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 का कहे रे, का कहे, का कहे, बताओ, का कहे रे, का कहे ते आए? अरे, ये तो कहे कि केहू बा हो, गाय भैंस खरीदे वाला। नहीं, तई ना कहे। ये फंस गया सीएम। तई कहे केहू बा कक्का गाड़ी मारे वाला। अच्छा। हम सुने सारे बहुत हरामी बुढ़वा आई हम। जान ल्या सारे। हम करें तो करें क्या, बोले तो बोले अगर ज्यादा अन्नवादी करबे ने, मुड़िया से देख तोड़ ही देब सारे। मुर्ता ही खड़ी रहा, हंडिलिया देखा था, अंदर उठा के इसे सर्विसिंग कइ देबे। अच्छा। चक्कर में है। तो ते हमार नौकरी ना करबे, 50,000 रुपये दे हमार दे। कोई तरीका है भीख मांगने का? 50,000 रुपये लेगा? हाँ, दे हमार 50। ले पकड़ा अपन, जब हमारे हो जाए, दे, ले। तू पकड़ा और हमार भैंस बिचवबे। और 50,000 रुपया कटे तो एक भैंसी 10,000, एक भैंसी पे 1,000। चीटिंग, चीटिंग, चीटिंग एक भैंसी पे 1,000, 50 भैंसी के 50,000। हाँ। तो हम 50,000 पर 50 भैंस 50,000 में बेचवाई खरीदवाई। और का? इतने ना होए। होए। एक भैंसी के 10,000, एक भैंसी के 1,000। एक भैंसी के 10,000। 50 भैंस बिचवा दे। हम ना बेचवाओ। 50,000। ले, पकड़ा। अरे, ऐसे कैसे खत्म? पकड़, पहले गाड़ी चलाओ और हमार भैंस चिल्ला और हमार भैंस बिचवाओ। अरे, कायदे से लई ले पैसो, नहीं हम भाग जाब बम्बई और हमारे के लिए देऊ वाला ही पैसो भी हिरते रहे तेरी दादागिरी निकाल दूंगा। पहले तो चिल्ला और चिल्ला एक बार, भाई, भाई, हमारे भैंस बिचवाओ। अब 1,000, एक भैंसी के 10,000 एक कटे। भैंसी के 1,000 कटे और तू हमार भैंस बिचवाओ चल के। तू पैसो लेवइया है कि नहीं हमसे? अरे हाँ, लेवइया है, तबे तो हाँ, तो चलो, फिर जाने रहे, हाँ। हमार लेकिन पैसवा दे, बेचवाए तो भैंसिया हमार। अरे सारे ने का, बस सींचे के कह दा, पाए पाए बटोरे के नहीं। अरे केहू खसी बोकरी बिचाऊ बा हो? का भैया, कुछ बेचे था का? अरे रुक सारे, रुक, रुक। हाँ हो। का बेचे था भैया? तो का देखात ना है, ई का बोलत है? का भैया, व्यापार है का तू सब? तो का, तो का हम नल्ला बेचे वाला देखात है सारे? गजब बेइज्जती है। नल्ला बेचे वाला तो का देखात है? ई बोलत ना है कुछ। अरे गोरू ओरू बात हो रे यार, भैंस वैंस। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। भैया, तू व्यापारी है का? हम व्यापारी नहीं हुए, व्यापारी हैं। हम व्यापारी नहीं हुए, ई व्यापारी है। व्यापारी है नहीं यार। अरे यार, तू यार, तो आप 50,000 रुपया ले रहा ना हमसे। तो भाई यार, तो का हम व्यापारी, तो का हम बनवाते हैं। तोरे भैंस वैंस बिचाऊ है? हाँ। का का है? का का भाई? हाँ। हमरे खसिया। खसी है। खसी यहाँ खसी खरीद ले, लेकिन पर कोनो छेड़ी से ओकर गैर संबंध न हो। हमरे खसी चार में आ गया। का हो? उनके ओकर कर, ओकर करबे का तू? तोहरे लायक बा, अपन खरीद देख ले। अरे यार, तोका व्यापारी हम बनाए, तू अपने मन से करबे, हमें मन से आए। अगर ओकर संबंध न होए, तबे खरीदे। अच्छा। कितने के देबे हो? हमरे खसी के चार मेहरारू है, चार मेहरारू के हिसाब से, चार मेहरारू के हिसाब से 80,000 रुपया भाई। बहुत ज्यादा बतावत हो तू। देख ले भैया, पैसा तोका दे का व्यापारी। खसी फ्री में देते हैं। अच्छा, हमको सिखा दिया। दाम लेते हैं। अरे तो यार, मेहरारुआ हम का करब लइ जाके यार? तो मेहरारुआ हम का करब? मेहरारुआ तू रखे रहा ना, हमका खतिवा अकेल चाही का हो? ना। हमसे का पूछा था बार बार यार तू? अरे यार, व्यापारी तू है हमरे साथे यार। तोरे पापा के 50,000 रुपये नहीं दे रहे तोरे बाबू का हम? ले अरे यार, पहले डिसाइड कर ले के व्यापारी है, के नहीं। ए नहीं व्यापारी है यार। ए बुढ़ऊ। अरे यार, इनका हम बनाए, इनके बाप माँ 50,000 रुपये ले। अच्छा बतावा, ये रामायण के बाद ले, तू अपन गाड़ी घोड़ी ये व्यापारी बनाए हैं। अरे रुक सारे, रुक, रुक, रुक सारे, रुक, रुक, रुक। तनी भौजी अपने देवरवन से कह दे कि शेयर, वीडियो, लाइक, सब्सक्राइब करें। सब्सक्राइब करे जा हो देवर लोग। अपन प्यार और सपोर्ट हमारे साथे बनाए रहा और ज्यादा से ज्यादा वीडियो का शेयर करा, सब्सक्राइब करा। बहुत बहुत धन्यवाद आप सब। भैया, बहुत बहुत नमस्ते भैया, जाला धन्यवाद।